छोड़ही नाहीं चाहती ना भाई। पता न कतना इनके जवानी चढ़ा बाटे, ई उमर में तो पैदा ना करतीन त औरो छिनराऊ। अब पहिले जमाने में का करत रही हैं अपने? अरे बउराई गे है का? कब्बे तोके कहे रे पैसा ना लेबी, फ्री में काटे आए है। पहले पहले भाई 12 बजे कब कटबी, कब जाबी घरे? अरे केतना काटे सही के दूर तहन तोहर फाट गया ना। हमें धकिया के भाग गए, हम जाना। उनका पिछोड़वा ना देखे के मुँह तो बतिये छोड़। एकर पिछोड़वा ऐसे करिया हो गए। कैसे पिछोड़वा कह दे? अरे हमरे राम रे। देख लइहे, देख लइहे। अरे हे बहिनी। अरे अम्मा हटा, पहले बताई, इन्हें दूर चला दे। अरे देख ले, खा ले रे। लम्बाई, अरे ज्यादा बढ़ी जाता, ज्यादा बढ़ी जाता। दुल्हनिया, तई वही पार। अरे बाप रे बाप, कब से आई हैं हम लोगन मरत हई। देखू बहिनी, चाप जिन दू मुहा में। काटा हाली हाली। बची जाओ ना तो पेलाई जाइए काट। अरे हे राही, इतना खुला ना है। का ऐसे कहा था? वह मान ला हसुआ से चपाई जाई तो का करी? हाँ, चपाई जाई हसुआ से का करी? देख के ना चले के। बाप रे बाप, उही एक तो दर छोड़त ना हऊ, दर छोड़त ना हऊ कि छोड़ के हटी। एक तो इन सबसे कुल झरा बाटे। उही एक कठारी लग बैठी रहा, अब लहना लेवे खोज गप्प से बड़का उठाइबू। ई पहले बता, काटत ना है, का बैठी है क्या? हाँ, वो देखा था, रेंगा था, भका भक काट के उतार के गिराई दे। एक तो हमार साड़ी, हम जाते घरे। कैसन जात हऊ घरे? लेबू न का लेहनवा? जात हऊ घरे, जैसे लाते एहसान करे आए हो, हमें बिदाए हो काटे का? नहीं, तब के बिना आई है। हे बहिनी, हमार मजूरी तो हऊ ले। हमार ए बल्ले। लेबू न देबू, जरा देख के लेबू। गप से हमार का ले लू? आऊ है, अब 12 बजे आऊ है, लेहना लेवे खोज पहिले बड़का छाटे लगबू। ए बहिनी। हमार हंसिया का ले लू, अपन हंसिया ना लेके आवे के? दोनों जने बाज ले। जब से आई बहिनी तब से ही लड़त बाटे, हल्लू ला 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 ला। ई बहिनी बड़ी लड़ाकू बाटे। हाँ, अब्बे दोनों जने झोटवा धइक ना, ऐसे लड़ाई दे, जान लू। हे सही, हे से, हमरा कहे बैठे करो पर बस सही हो जाए। हाँ। औकात में रहा अपने बस। औकात ना हमार, इतना बढ़िया साड़ी बा, हम जात हई। इतना बढ़िया तोहसे खराब बा का हमार? हाँ, हमार नेट वाली साड़ी बा, हम जात हई। नेट वाली, हमार मलमल के बा। हमार हसीवा कतौ फेंक दी का, कतौ हमार हसीवा अरे हे बहिनी, हवा एक जने जात हई उठाई दिए ससुआ। जानू? का हो? ए बहिनी, हसीवा का बहिनी देवल जाई? एक्कौ दुई करे न जाई का? एकदम जान, जान बड़ी झगड़ा हुआ गई, हम जात हई बहिनी। करत रहा तो ना, एक जने माई गई, चला लेहना लेवे लगबू ने। एक अकबर हचक कर निकाल लेबू, हिमे जानू ना आवे, बुढ़िया का बे चुगली लगाई थी। ई तो दुनिया लेत है के जानू, अब तू न ला तो ओकरे बारे में हम का कह सकित है के? ओकरे बारे में काटे भी ऐसे मेहनतियो करत जावा करे, बस खाली लेवे भी आगे रहबू, तो हम लोगन। आए ढेर बोलबू ना, तो ये हुर देव जानू ना आई है। चलाओ। बतावा ला, पटीदरवा नदी गाड़ा हमरे से आगवे रहा था चार कदम आगे, हाँ? हम कहे भी आपन तीन से चार ठे मजदूर लगवाए देहे है, पहिले खेत काट के गिरवाए देबे, लेकिन दहिया रखनाती ना ट्रैक्टरे से कटवाए दे, ट्रैक्टरे से हो। बतावन, जा नदी गाड़ू जैसे जिंदगी भर से कोदो दर्रत ना, वैसे एक दिन, आग बार देम ना, भक्का से बर जाई तोहार पूरा खड़ी खेती। काऊ बताई? एन माई लोगन देखा, खाली दिहाड़ी बनावत हइन आपन। अब पैसा लेवे के रही, लेहना लेवे के रही ना, त बढ़के हलोरत जाइहे, बढ़के। अबहीं एक पहटा नाई पूरा करिन। चली देखी नानी लोगन का करत बाटिन। ने ना सब मनई बनाए देबे, लेइहे लेहनी। बहिनी हो, एक तो 12 बजे आऊ है, देखा कब से हम काटत रहे, अब तू काटा, जानू नाई। कैसन बहिनी तू काटा, हम ना काटब, ई कवन भाषा हउवे का तू सब अरे अम्मा हो, कब से हम जब से आए है 4 बजे से, तब से सुबेरे से लाग है, लेकिन एन एक नंबर करे जात है, दो नंबर करे जात है। का करबू, एन अपने भतारे छोड़ही नाई चाहती ना बहिन। पता न कतना इनके जवानी चढ़ा बाटे, ई उमर में चार पैदा ना करतीन त औरो छिनराऊ। अब पहिले के जमाने में का करत रही हैं अपने? अरे बउराई गे है का? कब्बे तोके कहे रे पैसा ना लेबी, फ्री में काटे आए है, मेलहत मेलहत आई 12 बजे, कब कटबी, कब जाबी घरे? केतना काटे सही के दुई पहटा हम काट के गिराए गए है के आज दुई पहटा देखा, कैसे आगू बढ़ावत हईन, देख ले। एक्के पहटा काट के इहे दूसरा पहटा काट। तू सब ऐसा ना, इतनी करतबी हऊ ना, तबे तू सब दिए, दिने दिया बार बार अलगे होई गे हऊ, तबे तार सबके परिवार में ठेकान नाई लाग, चाहे बुरा लागे, चाहे भला। ए देखा अम्मा, हम एकरे साथे ने, एकरे साथे हम तबे भरोसा लेइत ना, एकरे साथे काटे जाइत ना। ई जहाँ जहाँ जात है, चाहे अहिरे खेते में जाए, चाहे पंडित के खेते में जाए, चाहे का? ई जहाँ जात है ना, का बोलते, तहाँ ई हमसे झगड़ा करत है के, जानू। और हम अगर जाने होइत ना कि ई आवत बाटे, तो हम का बोल जाता, 10 कदम दूरवे रहित है, हम आही ना होइत। अच्छा, अम्मा, खूटा पर अब देख ले, झगड़ा वाली बात ना बे। हम जब से आए है तब से लपटियान है, ए नाई ना बहिन के। और एक जने माई जौन ओन रही ने, दुई अकबर काट के हाँ भाग गई। हाँ, ओके कहन तोहर फाट गया ना। हमें धकिया के भाग गए, हम जानत होई तोन्ने इतना बजिंदा ही आपस में बाजे लगबी ना, तब तोन्ने करही ना होई, बड़ा मनई हेल के बेल हाँ, हमें सुन ले, अगर आज के बाद अगर हमें कहू त नहीं जिन कहू, ओके तो बिल्कुल जिन कहू। तू तो गाँव भर के मुखिया बैठबे करू, तब कुल देवर सेवर पटाए बाटू, कुल भौजी भौजी कई सटा रहा थे तोसे। अरे इतना तो बटबे करी तो पटरियाई ने, ओके भी तो बॉडी चाहे, शकल चाहे। तबई गल के बतासा होई जात हऊ, तबई ये समझ हुरान जात हऊ माई। तोसे सही है बाटे पटिया, नहु सही है बाटे। अरे तो वन बूढ़ पुरानिया है नहीं, का बता उनकर बॉडी का देखत हऊ, हाँ। ढेर बोला जी जानू, तू कहाँ में पकड़े रहू, कहाँ देखे रहू, कौन देवर संगे, कौन बेटा ने संगे। पंचायत जुटत है, देख तोहरे मुँह ना लागा। अरे, जरे रहा दे हमार काटे के। बगिया में हल्ला। अरे, तू ऐसे कैसे कह दू, जाए, काहे जाए, इतना काटे, जितना काटे, उतना दे दे, तब चली जावे। हे, देखा, लेखा पहटा काटू ना, तो ढंग से काटत आई, तेजे हथवा चलाओ, जितना कचर कचर जुबनिया चलत। अम्मा, एके कह दे, जा, हम काट के दू चार मनई फालतू लाई कटाई गिराई दे। ए वही तहार सब रोजी रोटी हौ, हम काहे कहीं ढंग से काट देबू सुतारे से, त अच्छे से तोहे से बोझ दे दे, बड़ा बड़ा ले जाबू, दमावत जाबू। एक दुई तसला गेहूं निकली, एक दुई महीना के हाँ, अम्मा, आटा हो जाई। ए अम्मा सुना, एके कह दे, उहे कोने काटे, हम ये कोने काटे। हाँ, हाँ। एकर हम मुँह देखे ना चाहित बस। अच्छा, हे त अम्मा यही नहीं के देखे चाहत, हम तनका पिछोड़वा ना देखे के, मुँह तो बतिये छोड़ दे। पिछोड़वा ऐसे करिया हो गई। कैसे पिछोड़वा कह दे? अरे हमरे राम रे। देख ली, देख ली। अरे हे बहिनी। अरे अम्मा हटा, पहले बताई, इन्हें बूढ़ी, बूढ़ी, अरे ले। लम्बाई, अरे ना बोलत है, ज्यादा बढ़ी जात हो, ज्यादा बढ़ी जात हो। दुल्हनिया, तई ओही पार होई जा, तई यही पार बहिनी। हले ले काट छिनारी, हम जात है यो। हाँ, दे, दे, दे। अम्मा हो, तू टेंशन ले, तोहे तनिको जरूरत ना बा। अरे, तू टेंशन कहा था, हमार बीपी ऊपर नीचे होता, हम चली ना जाए अब्बे। नहीं, नहीं। देख, सबकर गेहूं कट गया बा, हमार खेते में डांठ कुल झड़ गया बा। टेंशन लेवे के एकदम जरूरत ना बा। हाँ। ओनहु चली गइन माई, ओनहु चली गइन। अब देखा, हम अब दिना भर में कुल धक्क दे काट के गिराई दिए। अरे माई, तू इहे चाहत रहू तो पहले बताइ दे, तो हम तोहे खाली करे होई। तो झगड़ा करत रहिन, का करी? केहू के एक नंबर लागत, केहू के दुई नंबर, केहू के चार नंबर लागत बा। तो का करी हम? नैहरे के एकदम बजिंदा है। छटकोर बाटे, लगत नैहरे मुड़न बात चिरई रही एकदम। चल बहिनी, चल दुल्हनिया, काटी ना तब हाँ, हाली, तू टेंशन दिन ले, जा, हम एकदम धक दे काट के कुल गिराई दी। ना तकले उड़ाई दी हमार। अरे, तू तनिको टेंशन ले जरूरत ही ना बताए। जा तू आओ, फिर देखो कुल तोहे कटा गिरा मिले। चल आओ तब बनावत है लमका वाला, तोके पसंद बाटे, लेग पीस। चला ठीक बा। हाँ, आवत है, चाट तड़का लगावत है, आओ। मलाई मार के बनाओ एकदम धक्का दे। आओ, आओ, तोके तेल मसाला एकदम तनी मजबूते डालू। भर याद करबी, बुढ़िया के चंपवा कुछ खियाए रही है, चंपवा के नाम ऐसे ही ना फेमस हो। हाँ, सही कहत हो अम्मा, अपने जमाने में तो हूँ रही हो। इतना खात रहे, हमरे बवासीर होई गए, तीन चार दाई ऑपरेशन कराए, टाका पाका चल गए, तनी कर, जल्दी जल्दी काट। चला ठीक बा, जा, काट के हल्ले हल्ले गिराई दे, बुढ़िया के जाने कहत बाटे सही में लेग पीस बनावे।